यार, केहू ग्राहक नहीं आवत है। तराजू एकदम टंच है। ई केहू नहीं कह सकत कि कम तौलत है। कहाँ घटत बढ़त क्या है? बेइज्जती करवइया का हमार? कहो। कहो। का रेट देता बैगन और पालक? पहले तो चुपचाप जौन हटे दुकानी से मुँह हट के बात करा। बताओ, का रेट देता है? दुकान पे कभो और गाहक खरीदे, कौनो सहूर है कि नहीं? नहीं। अबहीं तो पालकिए हमारे जोर से 20 किलो पालकी तो अबहीं दबाई देते हैं। हाँ भैया, हो सकता है। पहले कान पकड़ा। कान पकड़ लेते हैं। आइंदा देख के चला। हाँ, देख के चला। अब बतावा, का पूछा था? का रेट देता है? काव? और आगे आ गया। बैगन और पालक। हाँ? बैगन और पालक। एक एक चीज पूछबे, दोनों इकट्ठे बताई दी, का बताई हम, बताओ। पहले बैगन बताओ। बैगन? हाँ। बैगन अगर इस तरह वाला लेबे, हाँ। ये मिले 40 रुपया दर्जन। 40 रुपया दर्जन, इसमा वाला। 10 दर्जन भी चाहिए। का एक आध जानता है इसको दर्जन? बैगन में कितना हुआ? एक हिमाचल प्रदेश का फरक है, समझा था? देख ले। देख्या? हाँ, हाँ, देख लीजिए। तो हिमाचल प्रदेश के बैगन है। समझा था? कट कर दे। ई बैगन के खासियत तू नहीं जानते, समझा था? नहीं, जोर से बोला। हाँ। ई बैगन जैसे तोहका जौन अटे ढेर दिन से गोड़ हाथ पिरात हो, तकलीफ हो, परेशान हुआ, ई बैगन उबाल डावा और उबाल के देसी गुड़ होए के चाही। हाँ। देसी गुड़ मा एक पौआ जौन अटे गुड़ मा और ई बैगन डाल द्या और ओकरे बाद खूब मिलावा और गरम करा आधा घंटा और फिर छान के एका पी ल्या। ई सब आराम हो गया था। और कौनो ब्रांड है तोरे पास? यह का लेबे? ई कौन ब्रांड है? ई आटे इटालियन ब्रांड। इटालियन? हाँ, 10 रुपया के एक बैगन है। कब लावे करे भैया? तो हम जैसे कल सब ऑनलाइन काम होत है, ऐसे नहीं होता है, समझता है? ऑनलाइन काम होत है। यार। चाही कि ना चाही? हम बैगन न ले पाउब भैया, पालकिया नहीं बताओ तो। पालकिया लेबे? हाँ। बैगनवा का यार तू पहले कान पकड़ा। हाँ, कान पकड़। इतनी देर झकझक करया, बैगन के बारे में खूबी तो जान्या। हाँ। एक एक बैगन के एक एक हजार खूबी है। हाँ, लेकिन एक के पहले बताओ आप। पालकिया लेबे? हाँ। किलो लेबे, पौआ लेबे, 100 ग्राम लेबे, दर्जन लेबे? किलो ले भैया, तो दर्जन हम ना ले पाउब। दर्जन ना ले पाउबे ना? नहीं, नहीं, किलो ले पाउब। 1 किलो पालक जौन है, 20 पैसा का है, समझा था? लेकिन पैसा बंद है यार। पैसा बंद है? रुपये चलती है। रुपया चलती है तो ओका पैसवा, रुपयवा लई चला जाया, कौनो लोहारे किहाँ ओका कटवाए लिहा, 20 पैसा के साइज करवाए लिहा, समझा था? चला देखी थी, एक आदमी चला जा। कुछ लेव काहे कि बोहनी टाइम I गया, जौन अटे ठक ठक कराता है, जौन अटे। तू अब सही रेट लगावा, देखा कुछ नहीं बताई। एका लेबे? एका लेबे। एका लेबे? हाँ। कै रुपया लेहे यहाँ? कै रुपया लेहे यहाँ? आहा यार। आहा है? पिछवा जेबिया ना ने यार। पिछवा जेबिया। आहा है? आहा यार। कितना है? वह जो ने कहा 2 रुपये हो। अबहीं तू बताया कि रुपया में बिकत है। हाँ। अब कहा था 1-2 रुपया, कैसे काम होए? अब तू 20 पैसे बताए यार। तो 20 पैसा दे, नहीं तो 50 रुपया दे दे, सब भर ले गया। हाँ, तुम घरे से 20 पैसा लेके आओ ना। यार, दिमाग अपसेट कर दिया। अब का करी हम? पहले दिन बाजार में हम आए ही सब्जी बेचे और देखा था जौन जौन बैगन है। हाँ, वो तो दिखाता है बैगन, वो तो है। समझा था? अब पालकी एकदम पीस के पिया, भाई साहब, ताकत फैल जाए, खून हो जाए खूब जम के, समझा था? और चाहे साग बनाए के खा, धुआंधार ताकत आवत है, समझा था? लेकिन तोका ले दे के नान कुछ बतायो नहीं, बेकार है। अब तो यह मन कहता है तोका दो कनगोदा दी और सरक लिया भैया, आवा हो के।